हम ना जाबे सुकलाइन, हमार तबीयत बहुत खराब है, सर्दी जुकाम बुखार से तंग हन हम। खांसी नाई रुकत ही, उल्टी होइ जात ही हर पल। बड़की पतोह हमार काढ़ा काढ़ा बनाए के देत ही, बेटवा रोकि के चले गए कि तू ना चला बाबू, आराम से यहीं रहा, दुल्हन आए तो यहीं परछि लेहा, यहीं देख लेहा, हुआँ जाए के काव करबे। अच्छा, कौनो बात ही नाई ने, जब तार तबीयत नाई ठीक है तो कहाँ चले जाबे? दुल्हनिया आज आने जइहैं आज? नाय, नाय, सब गए, हमहीं बचा ही। अब एहरी बैठा ही, वहरी पतोह गारी वारी गावत ही, गए के बदिया बरतिया जौन गावत जात ही। तो हम एहरी आए, पिछवरवा कुआरिया बैठ गए घरा के। हम कहे कि काव जाई हुआँ, अब दुल्हनिया आवे वाली हुए, तब जावे रस्ता वस्ता खाली करइबे। हाँ, नहीं तो। चलो ठीक है, वो हमार गइया तुरानी रही, वह देखा निकरन कि कहूँ एहरिया तो ना चरत ही तोहरे पिछोरवा उछरवा। हमें लागत है झलिया में उतर गए है, जाई देखी। कहे सुगना शोर मचाया बगियन में, कहे सुगना शोर मचाया बगियन में, का तुहैं सुगना भूखा लगी है, का हो तुहैं सुगना भूखा लगी है। बड़े बड़े अमवा लगे डलियन में, कहे सुगना शोर मचाया बगियन में। अब तक तो बड़का पतोह तोहरे बहुत समझदारी से चलाई घर दुआर। अब देखा, आवे दे तो, मझिलकी है ये है तनी खैहसी, आ तनिका उ आइ गे ना, तब बटिन के रहे। आप सब देखा कैसे आवत है इनके पतोह। ए बड़की भौजी, बाबू कहूँ देखात नाई हैं, अब भैया दुलहिन का लइके आवत होइहैं, के परछे? अरे बहिनी, बाबू गा होइहैं रहता दिया खाए, कहत रहे हैं। हम परछन का थाली तैयार करत रहे तो कहें, "परछे खाए दुलहिनिया हमहिन का?" हम कहे, "हाँ बाबू, जाया ना कहूँ, तुहिन का परछे खाए।" कहें, "अच्छा।" अब गा होइहैं रहता देखे, जनती नहीं यहाँ ये गाँव वालन के नास पीटन के, एक ठी दुलहिन आवे के रहता ना छोड़े यहाँ। कुल बढ़ाए बढ़ाए वसारा मुहारा लगाए लिहे यहाँ, बरामदा बनाए लिहे यहाँ कुछ जने तो। गाड़ी हमरे दुआरे तक का नाई आए सकत। अब कौनो मेर रहता बनवइहें तब अइहें, हटवइहें गाड़ी वाड़ी जो नेहरी ओहरी होए। हमें तो लागत है सुकलाइन काकी के ना अगवा जौन खम्मवा बना है बरामदवा के, ओहमा गड़िया लड़ ना जाए, फिर नाई जीव का लागे। हम बड़ा डेरमाही। ए बड़की जिज्जी, गौना वाले तो जौन जाए लायक है, जाए लायक है, एमा प्रधान क कुछ गलती है। काहे के बड़के बनावे दे, चकरोडे में काहे सटावे दे सबका, तनी तनी दूरे रखवावे। नाहीं तो जे प्रधान होत है, वोका ई फिकिर ना रहत है कि जे गाँव के अंदर जेके घर है, वह कैसे अइहें जइहें, बहरे वाले कुल छेक लेत है रहता। अब दुलहिन बलहिन दुआरे तक ना आवे। अब भैया कौनो हार्ट बीमार हो जाए, इमरजेंसी पड़ जाए तो गाड़ी लेके कोई ना निकर सकत गाँव में से। ई तो कहा हमरे सबके वहीं गाड़ी नाई है, गाड़ी रहे तो रोजे आवे जाए के काम लागे। अब यह बात के लिए बाबू हमरे सीधा पड़ जात हैं। बूढ़ा रही तो वह बोल दियत रही, लेकिन बुढ़ऊ नाई बोलते, वह तनी सीध साध हैं, हैं नहीं तो हमार चले ना, हम कुली ढकलवाए देई बरामदो में गड़िया लड़ाई के कहती है तू। सही कही ललका भौजी, यह बात यह है, प्रधानो गलती है। प्रधान का ना चाही कि जे रहतम बढ़ के बनावे, वका डांट दे, रोक दे, ताकि अंदरो रहे वाले आदमी के दुआरे गाड़ी आ जाए। मान लो दुलहिन बलहिन भी एक बार का उतार के लेके चली आवा, तो हार्ट बीमार रहा, वका केतना कांधे पे लाद के लेके जा। डिलीवरी केस रहा या ऑपरेशन का मामला रहा, तो ई गाँव वालन के बड़ा अत्याचार रहत है। जे आगे घर बनइहे, वह रहता रेछ देइहे। ये बहिनी, दुलहिनी बलहिन अब ना लावे लायक रह गए हैं। पहिले रहा साड़ी धोती पहिरत रही हल्की, अब लाचा लहंगा पहिर पहिर विदाई होत है। 5-5 किलो, 10-10 किलो के लहंगा पहिरे मुँह ढाँके कहाँ से दुलहिनी नहीं आई जइहें? तो दिक्कत तो सब मा है ना, यह नाई ना। अब बाबू के खबर करे के है, ललका फोनवा मिलाओ तनी। फोन का मिलाई बड़की जीजी, वहाँ आई गए बाबू। कहाँ चले गए रहे बप्पा? हियाँ हमरे सबे आशा लखत रहन कि भैया दुलहिन का लइके अइहें तो के परछे? कहूँ ना गा रहेन, रहतवा खाली करावे गा रहेन कि तनी मनी सकड़ पकड़ के गड़िया कौनो मेर आए तो इनके स्कूल के लड़के का करत हैं, रहता में गाड़ी खड़ी कइ देत हैं, ट्रैक्टर खड़ा कइ देत हैं, जौने कोई आए जाए ना सके। तो वह गए कहे, हम कहे कि आज हमरे दुलहिन आवत है और तू सब खाली कइ दा। तो तोहरे सुकलाइन काकी पूछे लागी, "तू ना आने गया?" तो हम कहे कि गवन रहा है, कवन सा हम जाई, अब तबीयत हमार ठीक नाई रहता है, हुआँ खांसी खोर्रा उठ जाए, वो अच्छी बात नाई ना, अब बुखार बहुत रहा। कहीं अच्छा ठीक है, जाब जरूरी रहा, यह लिए पूछे। ई तो नीक किहा कि रहता खाली कराए दे, सुकलाइन के मुँह बंद कराए है। उनका बहुत परी रहत है हमरे घर के बारे में, और केहू का रहे फिकिर ना रहे, उनका बहुत ज्यादा फिकिर ही कि काहे के गा, काहे के ना आएगा। ए, रहे दे बहिनी, पूछे होइहैं, अब जरूरी देखी त पूछ ली, कौनो बात ही नाई ना, बूढ़ पुरनिया ही, ऐसा ना कहा। हमार तो देह जरत है, बूढ़ पुरनिया हुई है हमरे घर का, हमरे घर का हर मामला जाना चाहती है, अपना कुछ बतावत ही। आदत तो सही में उनका खराब ही, बिना जानकारी लेहे शांति नाई होती। ए भौजी, जानो करवा आवत ही, देखा तो। ललका, जा लाओ परछन वाली थाली लाओ। ले आओ ललका, आई गई दुलहिन। भौजी हो, जोड़ी कतनी सुंदर लागत ही भैया के, भौजी के। जोड़ी ओड़ी ना देख, जल्दी परछ, हमरे गर्मी बहुत लागत ही, हम कपड़ा बदलब। काहे के ना देखी? भगवान ई दिन लाए हैं तो ना देखे खातिर, हम तो देखब। खड़ा रहा, बियाह गौन में बहुत कष्ट झेले के पड़ता, ऐसे नाहीं हो जाता है। अब पता चले कि बियाह के बाद कैसे रहा जात है। लड़े लागे भाई बहिन, जुरते लड़े लागे। अरे तनी चुप रहा, का सोचे दुलहिनिया कि इतना लड़ाकू दुल्हवा है हमार। ए बहिनी, इनके भाई बहिन के कटा जुज्जी होत रहा, तो का तू ना दिमाग में लिहो। नहीं बड़की जिज्जी, हम काहे के लेंगे? वो भाई बहिन है, उनका अपना मैटर है, इतनी तो अकल मुझ में भी है। हाँ बचवा, यह सब समझ के रहत जाए। का जानी का का सब जने बतलाए के हंस ले जब तक हम थाली लावे गए रहन, फिर से बतलात जहाँ नहीं तो। अरे बेटा, कुछु ना है, बस यही भाई बहिन लड़त रहे। जनती नहीं, हाँ, उ लड़ैया तू रोजै देखा थू, उनके गर्मी लागत है, वह ना मानत ही। हाँ, देवरानी तोहार सबसे समझदार ही आए बा, कहत यह हम भाई बहिन के लड़ाई समझी थी। हाँ, नहीं तो। अच्छा, ई तो बड़ी अच्छी बात है कि हमार देवरानी समझदार ही आए बा। ले बाबू, थाली ले और परछा। आज ई काम हमें करे का परत है, तो तोहरे सास का याद आवत है बेटा हमका। आज वे होती तो हम एका काहे करी? तोहार सास बहुत अच्छी रही, ना होए तो अपने बड़की जिज्जी से पूछ के देख लिहू, बतइहें। उनके रहे पर हमें घर परिवार का तनिको फिकर नाई रहत रही, केवल हमार काम रहा पैसा कमाई के लावे का। हम पैसा दे देत रहन, हर चीज वह मैनेज करत रही। वह समझ ला कि घर का एक अच्छी मैनेजर रही, लेकिन का बताई करम के लेखा कि उनका किस्मत में ना लिखा रहा। तुहका देखब, दुई जनी का परछी, तोहरे खातिर ना बच पाई। उनका तकलीफ ऐसी भगवान देहें कि ना झेल पाई। अतरा दवाई पानी कराएन, कुछ हाथे ना लाग। लेकिन बिटिया, घबराऊ ना, तोहरे सबके लिए, हम तीनों जनी के लिए, सास और ससुर दूनों का रोल अदा करब। हमसे जितना बन पड़े तोहरे सबके भलाई के लिए करब। बेटवन के लिए हम करी थी, खर्चा खुराकी के कौनो टेंशन नाई है, हम अपने पेंशन से सब कुछ करब। तोहरे सबका बस प्रेम से रहे खाए और खाए के करे खाए। आपन आपन काम बाँट लेत जाए, कभो लड़ू झगड़ियो ना, काहे से कि हियाँ आस पास मोहल्ला वाले बहुत मजाक उड़ावे वाले हैं, तो हमार मजाक ना उड़े दू हमार बच्चा। और गाय द बड़की दुलहिन गाना वाना, बिटिया तू गावा तो परछी हम। बड़की भौजी हो, करवा तो आई ना हियाँ तक, तो काव गाई? वा रहतवे में रुक गए, दुलहिन का पैदल आवे के परा। अब गावा कौनो गौनई। सुंदर दुलहिन पाँव धीरे से धरना, सुंदर दुलहिन पाँव धीरे से धरना। सुंदर दुलहिन पाँव धीरे से धरना। सामने तुम्हारे ससुर खड़े हैं। सुंदर दुलहिन पाँव धीरे से धरना, सुंदर दुलहिन पाँव धीरे से धरना। आई गई दुलहिन उंजेल भवा अंगना, आई गई दुलहिन उंजेर भवा अंगना। आई गई दुलहिन उजेर भवा अंगना, आई गई दुलहिन उजेर भवा अंगना। सासु खुशी भई, ससुर खुशी भई, सासु खुशी भई, ससुर खुशी भई, खुशी भई जेठनी बनावे लगी भोजना। आई गई दुलहिन उंजेर भवा अंगना, आई गई दुलहिन उंजेर भवा अंगना। सासु खुशी भई, ससुर खुशी भई, सासु खुशी भई, ससुर खुशी भई, खुशी भई ननद जेठनी बनावै लागी भोजना। आई गई दुलहिन उंजेर भवा अंगना। जेठा खुशी भए, जेठनी खुशी भई, जेठा खुशी भए, जेठनी खुशी भई, खुशी भए देवरा सजावे लागे अंगना। आई गई दुलहिन उजेर भवा अंगना, आई गई दुलहिन उजेर भवा अंगना। जेठा खुशी भए, जेठनी खुशी भई, जेठा खुशी भए, जेठनी खुशी भई, खुशी भई ननदी, अरे खुशी भए देवरा सजा बजावे लागे बजना। आई गई दुलहिन उजेर भवा अंगना। देवरा खुशी भए, ननदी खुशी भई, देवरा खुशी भए, ननदी खुशी, खुशी भए सजना सजावे लागे कमरा। आई गई दुलहिन उजेर भवा अंगना। देवरा खुशी भए, ननदी खुशी भई, देवरा खुशी भए, ननदी खुशी भई, खुशी भए सजना सजावे लागे कमरा। आई गई दुलहिन उजेर भवा अंगना। कहो बिट्टी, तू छुट्टी पावा चाहती हा कि आपन कमरा अपने सजाए लेइहैं भैया हमार? सजौबे करे, के नौकर लाग है इनके, है नहीं तो। अरे, उ तो वक्त बताए के केकै नौकर है। फिर एक प्यारी सी नोक झोंक हो गई हमारे हस्बैंड और ननद रानी के बीच में। हाँ बेटा, ऐसे घर में रहबू तो देखबू दिना भर नोक झोंक होत रहे दूनो जने मा। इनके भाई बहिन के पटत ना, तरुपरिया है ना, ये बच्ची से छोट है भैया। हाँ, वैसे तो बाबूजी मुझे भी पता है, इन्होंने मुझे पहले ही बताया था। अच्छा, दुलहिन का लेके चला बिट्टी, घर मा बैठावा, चाह पानी द्या, कुछ रसियाउर रसियाउर जौन खवाए जात हो, ओका खवावा। नहीं, रसियाउर रसियाउर न दियो, आज नाय, आज के मुहूर्त नाय है, केवल विदाई भय बा, काल ही इनके गठबंधन और मुहूर्त सब हुए। हाँ बाबू, जौन बताए हैं पंडित जी, वह वह करा। वैसे दुलहिन तेजे लागत यहाँ। तो क्या सोचा था जिठानी जी कि धीमी आ जाऊं क्या? देखा, दुआरे फालतू ना बात करा, चला घर मा, ना सब कहिहैं दुलहिनिया आवते टपर टपर बोला। हाँ बिटिया, चला घर मा चला। चार दिन बाद। हे भगवान, दुलहिन त अबहीं सोई यहाँ, कैसे जगाई? और देरो बहुत होत ही, हम तो बहरे टहल करत करत थक गए ही। जाई देखी मझली करत यह कि ना। ला जाई देखी, ललका मिले त मिले ना, आप कई डारी कुछ गोबर कुरई के आए ही, गोरन का सरिया म बांध के आए ही, उनका कोयर डारे, उनका पानी दिए के चाही, गोबर न पाथि लेब तो सुकलाइन काकी कुल चोराइ लिहैं, महा चोट्टिन हीं। तनी के पलक झपकते काजर काढ़त ही आँखी मा के। हाँ, बहुत परेशान ही। मान ले ये नई नबेली अहीं, अबहीं दुइये चार दिन आए भा है, तो ललका तो हमरे जानत ही कुल घर के नियम, उनका नाई करे चाही। बहुत सही, जवन चाहत रहन वहै भा। अब इनके मोटका के राज जाए, दुलहिनिया अबहीं सौतिनिया है, हम और एका सिखाए पढ़ाई के भरि देबै, करई घर से बहरे तक। जब कुल बुढ़ऊ के पेंशन लेहे बैठी हैं, तो टहलियो यही करिहैं, हम सब्बे न करब। अब आज तो हम कलेश कराइन के रहबै। अबहीं चाह पानी कुछ बना नाय है, रसोइया में कुछ भा नाय न, अब बुढ़ऊ कई बर्दाश्त नाय न। आज हम मजा चखाउब इनका। ला दुलहिनी का जगाए दी, ओकरे बाद सिखाई दे कि का करे का है। हम दोनों मिल के रहब। अब इनका जौन बहुत हमार सास बने के कोशिश मा है ना, इनका बताउब हम। हे भगवान, अलार्म बाज गे। उठी, जानो सबेर होइगे, देर होइगे का? ई वाला तो 9 बजे बाजत है, केतना देर होइगे? बहुत देर ना भवा दुलहिन, उठा तो 9 बजा है। गलती होइगे जिज्जी, आज हमार 9 बजे आँख खुली, हमका माफ कइ दा। शायद हम जौन 5 बजे अलार्म लगाए रहन, वो ना बाजा कि ज्यादा गहरी नींद मा सोइ गएन। ये उठ के चला गए, हम ना जाने पाएन ये कब गए और हम सोइ गएन। अब काल से ऐसा ना होए, आप जगावे आई, बहुत बहुत धन्यवाद ओकरे लिए। गोसात नाहीं, तू डेरा ना, कौनो बात ही नाहीं ना, कौनो देर नाहीं भय बा। कौन लढ़िया ढकेले के रहा, जवन 5 बजे उठबो? अरे दीदी, बड़की जिज्जी कहे रही ना कि बाबू चाय 6 बजे पियत हैं, त 5 बजे उठ जाऊ, 6 बजे चाय बनाए दिहू बप्पा खातिर। अब आज तो 9 बज गया, पता नाहीं पाए चहिया कि नाहीं। हम जाई झट से नहाए के चहिया बनाए देई, नाहीं रिसिहा परिहैं। हम ना जान पात तू काहे एतना डेरानी है। अब बड़की दीदी के कहे एतना चले के जरूरत नाहीं है। हम तू अही ना, हम तू मिल के रहा जाए। हमहू तू एक साथे कुल कीन जाए जवन करे का है। बड़की दीदी के ज्यादा आज्ञा माने के जरूरत नाहीं ना। वो हमार जेठानी अहीं ना कि सास, सास बने के बहुत कोशिश मा रहत ही। और तू काहे का 6 बजे चाय देबू या हम काहे का देबे? चाय देबे, कुल पेंशन वे धरत ही, चाय हम सब बनाए के देबे। मतलब हम नाहीं जानन कि केस पेंशन वे धरत ही। हाँ, बुढ़ऊ के पेंशन वही धरत ही। जैसे पहली तारीख होए, कुल उन्हीं का पैसा दे देत हैं, वही आपन खर्च करें। हमरे सब तो एको रुपया ना पाई, हमरे सब करी। अबे तक हमरे साथे ही अन्याय रहा, अब तोहरे साथे होइगा है। ये लिए अब ना तुहें घर में टहल करे के जरूरत ही, ना हमका। जब कुल कमाई वह धरत ही हैं, तो कुल काम वही करे। अरे जिज्जी, कौनो बात ही नाहीं ना, वही पेंशनिया से तो घर के खर्चवा चलत है। जौने दिन हम आए रहने, वह दिन बाबू यह बतावत रहे कि हमार पेंशन ही, हम पेंशन से घर के खर्चा चलाई थी, लड़कन का आपन आपन धरे, तो घर के खर्चवा तो वहीं चलत है, और घरे में हमहू तू खाई पी थी, तो धरे से का मतलब बा? वही पैसवा से तो वह करत ही। और रही बात करें खर्चा ना करें, हमार तोहार फर्ज होत है कि हमारो तोहार ससुर हैं, कई के देई। काहे कई के देबू भाई? हम ना जाना चाही। होइहैं जेके ससुर, बहुत कई के देन। एक्को दिन घर के टहल ना करती। अपना का ना हमार सास समझत ही सास। जइहें बहरे सबेर हुआ तो चली जात ही। अपना वॉक करे जाए, अपना घूमे टहरे, एक्सरसाइज करे, गोरू बछरू देखे, गोबर पानी करे चली जाए। घर के कुल टहल छोड़ जात ही। अब तक हम नौकरानी रहन, हम करी, अब तू आइ गया तो तू करा। हम तो कही थी तू हमरे से बात करा, हमहू तुहू मिल के रहा जाए और ये घरो करें बाहरो करें और पेंशन धरे, हमें ना चाहिए। कबो हमरे सबका हुआँ से कुछ देवावत ही? अरे नाही जीजी, खानवा पीनवा होत है, वह बहुत है, दवावे कवन है। अब आदमी आपन आपन कमाते हैं, वह पैसा रुपया देबे करी। तुम्हें जितना समझाई उतना समझ जा, अबे तू बड़की जिज्जी का ना जानतू। हम्मे आए 8 साल होइगा, हम उनका अच्छे से जाने लाग गई। अबे तोहरे से मुँहे पे जौन मीठ मीठ बोलत ही ना, तो तुहें लागत बहुत अच्छी हैं। जौने दिन से कुल टहल पकड़ लेबू, पकड़ा देइहें, हाथों ना लगइहें, चाहे बीमार रहा चाहे हाट रहा, समझू? आय, तब तो जीजी जौन तू कहबू वह कहबे, और जौन तू करबू वह करबे। हम काहे का उनके मिले रहबे जब यह मेरे परिवार के साथे करत ही तो। रही बात बुढ़ऊ के, तो उनके ताईं तो तोहरो फर्ज बनत, हमरो, उन्हों के, चाहे जे करा, एक जनी तो करा इनका परे। बुढ़ऊ का कम गुण के ना जाना, वह बहुत गुण के हैं, समझियो? एक बात तुहू का बताए देत है, ध्यान से सुन ला। जहर के गांठ यही वे, उन्हीं के बद रहत है, हमरे तोहरे बद ना रहे वाला है। वो जौन हुआ मीठ मीठ बोलत रहे कि तोहर सास ससुर दोनों मिल बन के रहबे हम, वो हम ना लोभा, वो बहुत खतरनाक बुढ़वा है। अच्छा, वह तो कहत रहे कि हम सारा खर्चा करबे, हम सारी देखभाल करबे, सास ससुर दोनों बन के रहबे, ते के मतलब झूठ कहत रहे। ई बड़की जिज्जी और बुढ़ऊ मिल्ली मार खेलत है का? हम तो कही थी कुछ एक दिन रहबू ना, सब आ जाए आँखी के सामने। ज्यादा टहल करे के जरूरत नहीं ना, चला दोनों जनी पहुड़ रही और सोई जावा जाए। ठीक है जीजी, चला पहुड़ रही। गवने के रात दुखदाई हो, पिया कहना ना माने। गवने के रात दुखदाई हो, पिया कहना ना माने। कैसे का कही अपने बारे ससुर से, कैसे का कही अपने बारे ससुर से, सासू हई उनके माई हो, पिया कहना ना माने। गवने के रात दुखदाई हो, पिया कहना ना माने। कैसे का कही अपने प्यारे ससुर से, सासू हई सगे माई हो, पिया कहना न माने। गवने के रात दुखदाई हो, राजा कहना न माने। कैसे का कही अपने प्यारे जेठ से, कैसे का कही अपने बारे जेठ से, जेठनी यही भौजाई हो, पिया कहना न माने। गवने के रात दुखदाई हो। कैसे बोलाऊं अपने बारे जेठ को, कैसे बोलाई अपने बारे जेठ को, जेठनी है सगे भौजाई हो, पिया कहना न माने। गवने के रात दुखदाई हो, राजा कहना न माने। कैसे बोलाई अपने बारे देवर को, कैसे बोलाई अपने बारे देवर को, ननदी यही उनके बहिनी हो, पिया कहना न माने। गवने के रात दुखदाई हो, पिया कहना न माने। कैसे का कही अपने प्यारे देवर से, कैसे का कही अपने बारे देवर से, ननदी यही उनके बहिनी हो, पिया कहना न माने। गवने के रात दुखदाई हो, पिया कहना न माने। एक बार जाग जाई थी ना दीदी, तब निंदिया नाई परत हमरे। चुपे पहुड़ी रहा, तू पहुड़ी रहा, हमहू पहुड़ी रहबे। बहुत बनी यहाँ है, नहीं तो। जेठान ये जेठान की राय ना रहती, सास बने की कोशिश करत ही। ससुरो का मुट्ठी में लिहे हाँ, हाँ? तोहार ससुर है, हमार ना है। ए जीजी, एक बात कही, बुरा ना मानियो, और ना कहे वाली बात है। जौने मेर बतावत है, ये मेर तो लागत है कुछ गजबे है उनके बुढ़ऊ का। ए बहिनी, देखे नाहीं गए रहने, लेकिन आज अगर बोली कुछ तो कहब यह है कि अघाइन जइहैं, हमसे लगिहैं ना। और रही बात, कोई कोई का दिया ना देखावा जात, हम आपन काम करत, हम कोई पीछे ना पड़ी रही। लेकिन जौने मेर से बुढ़ऊ से बतलात ही, बोलत ही ना, कुछ भी हो सकत है। गवने के रात दुखदाई हो, पिया कहिना न माने। दुलहिनिया जागी वागी भए रतिया मा, हमरा सबका यह रहा तो अखिया ना खुले, लेकिन डर के मारा उठ जाई, बूढ़ा जगाई दे। आया माई हमरे ये हियाँ आए के परिया, माना उनका गवन आए है, तो ये नहू के आवा है। तू हियाँ परिया तब्बे त हमें पूरे घर में मिलबे न भऊ। हम सोची ललकी उठ के कहाँ चली गए। आई गई सूंघत सूंघत कुकुरिया नहीं के यहूँ। ए ललका, ललका, चाह पानी न बने बहिनी? बुढ़ऊ कब से मांगत हाँ, हम बहरे बहरे टहली में होई गए, हमें पता ना रही। और तू वहाँ तो उठ के बनइबे न भऊ, माना उनके गवन आए बा भाई, 4 दिन के भाई, तो उनका नाई करे चाही, तू का तो करे चाही, रोजे करत रहे, आज काहे पौड़िया तोर तबीयत खराब ही का? का है? यहूँ आइ गऊ सूंघत सूंघत। और बुढ़ऊ चाह मांगत है तो हमरे बुढ़ऊ है, तोहार ना है। तू का ना कई के दिए चाही? दुलहिन के तो बातें छोड़ दा। जब तू गौने आऊ तब 1 महीना बैठ के आराम कियो, हम आए 2 महीना के तो का 3 महीना करे चाही। हमरे नामे लिखा हाँ बुढ़ऊ, पेंशनिया धरे का तू आहा, एकरी ताए हम ही। ई कवन मेर बोलत या बहिनी? हम त अस ना जानत रहन तू का कि हमरे पर संताप मनाई करत या। अब कवन पेंशन हम धरी थी? बुढ़ऊ से पूछ लग, जतरा दिए थे ओकर कुल के हिसाब लिए थे कि नाहीं? बुढ़ऊ कौन हमार है जौन हमें सही सही बताई देइए कतरा खर्च करत, कतरा धरत हो। अपना बाजार जातिया, हाट जातिया, नवा नवा पहिरतिया, ओढ़तिया। भाई साहब का पैसा से कुछ ना खर्चा करत हो, हमहू का अच्छे से पता है। जानी एक केहू और का अकिल बतावा, हम्मे ना बतावा। बुढ़ऊ तोहरे कहे में चलते तोहरे मुट्ठी में, हमका तो कुछ औरे लागत है। ऐसन तो केहू केहू के मुट्ठी में ना हो जाता बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहती हैं। जब तोहरे कब्जे में ऐसे यहाँ तो कुछ ना कुछ तो मामला गड़बड़ होए। तोहरे सबके लाज ही ना लागत यस कहत की का कहत यह अपने बड़े बड़कवा का? हम तोहार जेठानी है और तोहार ससुर है। यह परपंच पादत यह हियाँ पहुड़े पहुड़े तू। अबे बुलाई थी बुढ़ऊ का। का होइगा बिटिया लोग, तोहरे सबे चाह पानी ना बनाऊ, आज कुछ 10 बजे जात है। ले, आइ गए। एक्का सेकंड तोहरे बिना ना रह पउते। ई ना कह पउते कि जा, चाह पानी तू ही बनाए लावा। तोहरे धुआं लाग जाए ना। हमरे सब बहाई यही, हमरे सब का जुड़ते अढ़ाई देत है। ए बाबू, सुने चला, ये सब का कहतिया? ये सब इल्जाम लगावत ही हमरे तोहरे ऊपर, कहत ही कि हमार तोहार कुछ और बात ही। हाँ, नहीं तो हम कहाँ चली जाई? जब से बूढ़ा नान तब से पूरा घर संभारेन। आज कहतिया हमार सास बने के कोशिश करतिया, कुल पेंशन धई लेतिया। अब तक ई हमरे घर में ना रहा। आज भा ए हमार बच्चा लोग, ई का कहत जात यह तोहरे सबे? हमरे बुढ़ापे मा यह करे का है? और रामायण पढ़ी थी, रात दिन पंडिताई करी थी, पेंशन देई थी जरूर उनका धरे का, तो वही से नून मिर्चा मसाला नान सब मंगावत ही, तेल जवन कुछ, आखिर चौरा गोहुआ तो घरा का रहत है और खेतिया में भरतिया वहीं से लागत है और नात रिश्तेदारी नेउताहरी सब कुछ वनही के जिम्मे है, वही में से पूर करत ही, वही में से जौन घटत बढ़त है करत ही। हम फ्री रही थी, हम कहूँ कथा में चला जाई थी, प्रवचन में, तो वह अपन घर खर्चा चलावत ही, यही लिए उनका दे देई थी। तोहरे सब संभारे के तैयार हो, तोहरे सबका दे देबे। और रही बात हमार उनके कुछ और, तो हे मोर बच्चा, हम दिन भर रामायण पढ़ी थी, वो हमार लिखा है, अनुज बधु भगनी सुत नारी, सुन सठ सम कन्या ये चारी। इनका चारों का गलत नाय बिलोके चाही, इन्हें कुदृष्टि बिलोके जोई, और ताहि बधे कछु पाप न होई। हम पाप के भागीदार बनबे? हमरे बड़ी बिटिया केसवा यहाँ, मझिलकी केसिया यहाँ, और नानकेन तू आइ गया हा। हम तो तीनों का आपन आपन बिटिया मानी थी, हम तो कबो नाय कहेन। तोहरे तीनों जनी में से जे तैयार हुआ, उन्हीं का दइ देई पेंशन, वही धरें, पूरा घर चलावें। रही बात वह पुरान चिरान यहाँ गाँवों देश में निकरिहैं, तो गाँवों देश उनका कुछ ना कहे। और तोहरे सब अब थोड़ा घर मा रहा तो ज्यादा अच्छा लागे। यह बात, यह घर के मर्यादा के लिए हम बड़ी का मलकिन बनाए ही। हाँ, तो अगर ऐसा नाय है तो पेंशन के बंटवारा कइ द्या, नहीं तो पेंशन हम्मे द्या, हम धरब, हम घर संभारब। कौनो मर्यादा नाय जाती है मा। हमहू का 8 साल आए होइगा, हम कुल सर सामान मंगइबे और जौन बचे हम गुलेच के धरब। जवन ये नीक नीक साड़ी गहना पहिर के टहरती है, हमहू पहिरे जानी थी, हमहू धरे जानी थी, वही ना धरे जनते। सब जनी समझदार यहाँ और सब जनी पढ़ी लिखी यहाँ। हम केहू का नाय कहत ही कि केहू नाय धरे जनतू, हम तो कही थी सब जनी धरा। और रही बात अब पेंशन, हम सुख शांति से तू सब रहा तो तीन हिस्सा मा बाँट देबे। महीना भर के पर्चा एक जगह बनावा और हम सामान लाई के कुल धई देवा करबे। ओकरे बाद जवन बचे, वो हमा से तीनों जनी बराबर बाँट लिहू। और ना होए तो हम अपने खाता में जमा किहे रहबे, जब मरब तब तीनों जनी इकट्ठा बाँट लिहू। ए बापा, हमें कुछ ना चाही। हमका तो झौली भर के इल्जाम लाद दी कि हमार गलत संबंध है ससुर से। हम पेंशन न लेबे, हमार मर्द बहुत कमात है, हम वही मा अघानी यही। रही बात इनका दुइ जनी का लइके रहे आप, और हम पुरवा वाले घर पर चली जाई थी, हम ई इल्जाम न बर्दाश्त कर पउबे। ई तो और अच्छा रहे, फैलहरा तो होए घर मा। जाए जेका जाए खोए छछंद दिखाई के, हमें नाहीं फर्क पड़ता है, नहीं तो बहुत देखे ही इनके। ए बच्चा, कहूँ ना जाए का जरूरत यह है। जब यस बात यह है, तो हम तीनों जनी का अलग कइ देई थी, सबका फैलहरा कइ देई थी। तीनों जनी अपने अपने हिस्सा का खेत लइला और अपने अपने हिस्सा का घर लइला। और रही बात पुरनका घरे में हम रह लेबे। और अबे तक 10 साल ये कहीं खवाई, अब तू दू जनी यहाँ, एक टाइम तू करबू, एक टाइम वह करिहैं, एक टाइम बड़का दइहैं, तीनों टाइम हमार बीत जाए। सबेरे नाश्ता हम ललका के साथे कइ लेब, दोपहर के खाना दखिनहा के साथे कइ लेब, और बड़का संझा के मन कहे दइ दिहैं, ना तुहिन दुइ जनी कइ दिहू, ताकि तोहरे सबका विश्वास रहा कि बुढ़ऊ का कौनो गलत संबंध नाय ना। आज हमार आत्मा रोई दिहिस कि हमार मेहरारू मरे इतना दिन होइगा, गांव समाज नाय कह पावा हमका कुछ, लेकिन हमार पतोह इल्जाम लगाई दी। कौनो बात नाय ना, हम तुका अपन औलाद समझी थी, तो औलाद के हर गलती महतारी बाप भुलाए जात हैं, तो तोहार गलती हम भूल जाई थी। चलत ही, और संझा तक बेटवन का बोलाए के हम बटाई देब। तू सब झोटा नचौल ना करा, आराम से रहा। हमार बिटिया हू तू सब, पतोह ना। चला, कुछ तो फैलहरा भा। अब तो हम खुश होइ गए, हम यह चाहत रहन, यह चाहत रहन कि बट जाए, अपने अपने बेडरूम में सोई, कोई के गुलाम न होई हाथिन के कि बनाए बनाए पिलाई उनका। 10 साल परिवार के लिए केहन, बूढ़ा हमार 4 साल बाद मर गए रही, एऊ नई नई रही, तो देख लें कि कितना बढ़िया इनाम हमका परिवार के साथे केहे के मिला। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट जरूर करिए।